अरे चुलबुला क माई, निखर रे घरा मा से, चल जल्दी, पूरा अबहीं 4 बीघा धान काटे के बा। देखत हा भैया, अबहीं तक एका सुनाई नाई परा, पता नाई का करती बाई मटकी बाई घर में घुसरी के। अरे भैया, अब हमरे वारी तो धाने कटाई हो जोराई गई बा। हमरे खेते कारी बगल के सब मनई आपन धान काट लेहे हैं, काट के पीटत हैं। अबहीं तक भैया हमरे अक्का खेत नाई कटा बा, जान लिया अक्का पूंजा सारे खा, अबहीं हंसिया नाई लाग बा। इनका मटकौ कहन कि चला भिनौखई निकल चली, अबे घाम हुए से पहिले एक आध बीघा काट के चला आवा जाए। ए मटकौ निखरही नाई आवती है, दुइनो बहिनी पता नाई का करती है वहीं घर में घुसरी के। ए मटकौ यह सोचत होइहैं कि जाए दिया अब्बे अकेले जइहैं बनवारी पांड़े को उखाड़ दइहैं, काट अइहैं। ए तो हमरा ना बनवारी पांड़े बा, हाँ, अकेले हम ना जाब मरे हुआँ धान काटे। का हमहिन थोड़ा अकेले खाई थी बतावा। लेकिन भैया काटब ना तो वह सब बर्बाद होइ जाए। इतने मेहनत कई के खाद पानी डारी के तो तैयार भा बा धान कौनो खान। ए चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, मटकी, ए मटकी। का है मार को हाथ लगाए हा? आवत है ऊपर। अरे मटकौ कवन मेर आवत यहाँ, 4 घंटा से अबहीं तक निखरी ना पाई घरा मा से। हाँ, यही खड़े खड़े अलार्म लगाए रहा। हमरे सब मेहरारू होई, हमरे सबका सजे धजे टाइम लागत है। ई नाई कि जब तक हमरे सब सजत वजत है, मेकअप वेकअप करत है, तब तक चल के अकात पहटा काटे। खड़ा होई के ही भाग दिया है मुर्गा खान। मटका धान काटे जाती है कि नौटंकी में नाचे जाती है, मेकअप के जाबो? जा तोरी मेहरारू का। ए भैया, ये मरे वाली रहिहैं, यमराज उठावे जब अइहैं तो यमराजो से ये सब यही कहिहैं कि हे यमराज साहब, रुकी जा थोड़ी देर, थोड़ी मेकअपवा कइ ली, लिपस्टिकिया लगाइ ली, गरवा लगाइ ली, क्रीमिया लगाइ ली, तब अब हमार परनवा निखार्या। अरे मेहरारू का। अच्छा चला अब धनवा काटे चला, ज्यादा हमरे सबका ज्ञान ना दिया। हाँ, हाँ, चला जीजा, चला जल्दी चला जा, नहीं तो घाम होए लागे तो हम तो भाग जाब, घाम वाम में हम ना काट पाउब धान वान। ए तो सड़वाइन इतना जल्दी काहे निखरे लागी कोठरिया में से? अब जब 12 बज जात तो निखरती हो, चलती छाए छाए कटती हो आरे से। अच्छा चला, अब ज्यादा बात कहीं ना करा, बिना हमरे कुछ करे कुछ तो होत ना है घर में। अरे मोरी माई रे, हालत खराब होइ गई धान फान के कटाई। भाई हमरे बस के बात ही नाई ना। ऐसे बढ़िया भाई परदेस में रहा, सारे को वहीं आराम से काम करत रहन, ड्यूटी जात रहन, आवत रहन, मन कहत रहा बनावत रहन, खात रहन। अरे भाई किसानी खेती हमरे बस के बात ही नाई ना। अरे दैया, दैया, दैया रे, अरे मोरी मैया रे। हाँ? अरे दैया, दैया, दैया रे, मरी गयो भैया रे। अरे धान काटत काटत हमार मुचुक गए, हाय करी हैया रे। दैया, दैया, दैया रे, अरे मोरी मैया रे। हमसे होए न अब ई कटैया रे। अरे दैया, दैया, दैया रे। ओ पढ़ के नैहर से आई थी बीए एमए। हाँ? ओ पढ़ के नैहर से आई थी बीए एमए, मर गई मैं धान काटते काटते। पढ़ के नैहर से आई थी बीए एमए, मर गई मैं धान काटते काटते। अरे करी हैया ना हो, करी हैया ना, ओ करी हैया ना हो, करी हैया ना, सैया टेढ़ होई गए हमर करी हैया ना। हमसे होए ना धान कई कटैया ना, सैया टेढ़ होई गए हमर करी हैया ना। पटकाव करी, हाँ, टेढ़ हुए चाहे जवन हुए, धनवा काटे के परे, हाँ, केहू दूसर ना अइहे बिल्ला इस तोहार धनवा काटे। का हमें मजा आवत बा धनवा काटे में? हमरा करी, हाँ, टेढ़ होई गए बा, हाथ हाथ लुंजे मारी गए बा। लेकिन काव करी, अब काटे के तो परबे करे धनवा। अरे चुलबुला के पापा, अब हम तो ना काट पाउब ई धान वान। एक तो वैसे हम मोट हई, ठीक से निहुर ना पाइत, बैठ ना पाइत। अरे धान वान अब काटब हमरे बस के बात ही नाई ना। मनई वनई गिन लिया, आ मनई के कटवा लिया कुल धान। हाँ, मटकाव जस कहत यहा, रुपया तो रखे है ना घरा मा, तैहाय के, कि मनई गिन लेई। मनई कई के कटवाइ ली धनवा, इतना महंगा मजदूरी होइ गए बा, का जानी कहाँ से दिया मजूरी हम। हाँ, यहाँ तो गए सारे मनई, अब नहीं सारन से धान कटवाऊ अपन कुल। बहुत बढ़िया टाइम पे आइ गए इन्हें सारे। अरे भैया, अब दिमाग लगाई इन्हन सारन का पलझाए के, आ चारों बिगहा कुल धान इन्हन सारन से कटवाई अपन। अरे का हो गवइहा, तुहू धान वान काटे के लगा लगाई दिहा का? हाँ, अब का करबै करी हो समधी, देखत हा सबके धान कटि जात बा आरी बगल के, या हमरे खड़ा बा सार, यह अब लेट होए तो वह जाना बेकार ही जाए। यही के मारा आज कुल घरे आए है, यही जुटा है भिनौखवै से। हाँ, चाय पानी कुछ नाई करा गा, वैसे चला आवा गा हंसिया उठाई। अरे समधी तुहूँ यार, हम कहत रहन कि सुखवा के बियाहवा के दिना उना धई उठत पहिले फिक्स होई जात, तब ओकरी बाद ही धान वान कटत है, आपन चल के तरीखिया उरीखिया तय कइ दिया जाए जाने। हाँ हो, उ तो हमहू सोचत रहन। अरे, अरे भाई हो, अरे, अरे, ई का होइगा हो समधी तुहैं, ई का होइगा? अरे समधी, मिर्गी उर्गी आवत है का तुहैं? अरे सारे, मिर्गी ना आवत हमरे। सबेरे से कुछ खाए पिए ना रहन, ऐसे चला आयन धान काटे, तो वह चक्कर आवत बा हमरे हो समधी। अरे बनवारी के मिर्गी आइगा हो लागत बा। लावा चमड़ा चप्पल उप्पल सुंघावा। अरे चुप रहता यार छेदी काका, मिर्गी ना आए बा इनके। कुछ खाए पिए ना है भिनौखा से, वही से चक्कर आवत बा इनके। अरे मोरे भाई हो, अरे मोरे रे बाबा, अब कैसे कटे हमार धनवा? इतना जल्दी इनके कैसे चक्कर आइ गए? हमें लागत बा मारे यहाँ बहाना धान काटे के मारा। अरे तो हमारा नाम मोटका बा मोटका, हम का इनसे कम हई? चलती है हमहू बहाना झूठे के मार के वाला रियाब। हाँ। अरे मोरे भैया! अरे हे देखा, ई तो दुलहिनिया हो मुरझा गिर गए। अरे भौजी, अब तुहैं का होइगा? अरे मटकी, कुछ नाई भा बा, यह बहाना मारिस, यह देखा, यह नौटंकी शुरू किहिस। अरे मोरी मैया, कुल घरे के मिर्गी आवत हमें लागत का? पूरा खानदान में मिर्गी है हमें लागत बा। अरे दुलहिन, तू कुछ खाए पिए ना रहू का? छेदी काका, हम कुछ खाए पी के ना आए रहन घरा से, यही से बहुत चक्कर आइ गा। अरे मोरी मैया, अब कैसे कटे हमार धनवा कुल? अरे दुलहिन, तू चिंता ना करा, हमरे सब हई ना, तू चिंता काहे करता है? ओलर के आराम करा, तोहरे सब धान वान काटे के रहाई दिया, हमरे सब हई, हमरे सब काट दिया जाए कुल धान तोहार। का बे सुखवा, कहाँ केतना हइये बा? बे दन से काट दिया जाए, तीन मनई है। अरे बुढ़ऊ, तीन मनई कहाँ गिनत हा? हम सऊदी में रही थी, धान फान काटे के हमें ना आवत, भुलाई गा हई कुली। अरे मामा, अब देखत हा विपत्ति आइ गए बा बनवारी घरे, तो काव करा जाए? रिश्तेदारी हुए अब तो, तोहार समधी बने वाला है, तो काव भवा काट दिया जाए, अपने घर समझा। आ, तेरी के कहाँ बाझ गयन भैया आई के हम। अरे मोरे रे बाबा, अब कैसे कटे हमार धनवा? अरे समधी, अब रोआ ना हो, हमरे सब हई ना, अब तीन मनई है, फन धनी काट दिए तोहार कुल खेत। अरे समधी जी, बहुत कृपा होए तोहार, बहुत बड़ा एहसान होए जौन हमार धान काटवाए देबा। बस ज्यादा ना, नहीं है, 4 बीघा बा। अरे मोरी मैया, ई तो जीजा दीदी तो बहाना मार के बच गए। अब हमहू के लागत बा कटवाए पड़े धनवा। अरे सढ़वाइन, तू रह दिया अब धान वान काटाई का। हाँ, अब हमरे सब काट दिया जाए। हम हई, छेदी काका हैं, हमार मामा है। अब हमरे तीन जन जुट के काट दिया जाए फट धनी, रह दिया परेशान होए तू। आय, अरे, तोहरे सब काट देबा कुल धनवा? हाँ, हाँ, रहे दे दुलहिनिया, रहे देते काटे, हमरे सब काट दिया जाए अब। हाँ, दुलहिनिया रहे देते, छोड़, ला हंसिया से दे, हमरे सब का काट दिया जाए अब, हमरे सब धनवा। जा, तहूँ बैठ के आराम कइ ले। हाँ बहिनी, चली आओ, चली आओ, यही ओरिया लड़के तहूँ आराम कइ ले थोड़ी। चला हो मामा, उठावा हंसिया, लगा लगावा जाए फिर। चला हो छेदी काका, फिर हंसिया उठावा, पहटा धरा, फिर काट के अब गिराए दिया जाए गन्ना धनी। हाँ, चल सुखवा, चल। अरे, बनवारी खेत जैसे वैसे अपने सबका खेत, हाँ, घरे के मनई हुए। अरे, बड़ा मजा आया, उल्लू बनाया, पैसा ना देना पड़ा, फ्री में पूरा धान कटवाया, बड़ा मजा आया।